जय हो डमरू भगवान के, एका साफ सूफ करके हटाई पहले तो। अरे, गांज दी बहरी सब कुछ। ईंटा ले आ धरी, यहाँ निशान लागे का है, यहाँ निशान लगाए दी। जना मिस्त्री लेबर आवत बैठे हैं ना सारेन, नहीं तो एक घंटा बीड़ी न फूकी है। निशान लगाए हुआ है, खत्म तो कंप्लीट करे रहे। कावा हो डमरू, कावा आई करता है? जानत ना है ना? का भा? सर्राई से देवाल हमका खींचे का है। ओहो। हाँ चाचा। जौन तोरे पटीदरवा से विवादवा चलत रहा है। हाँ, हाँ। कानूनगो लेखपाल आए रहे सब नापे, वहू को नाय माने बतिया। और कैसे आटे तू बनाए लेता है? हाँ चाचा। हाँ बेटवा। अबे हमरे पटीदार किहाँ बरदेखा आए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकरे भैवा के शादी वादी तय होती है। अच्छा, अच्छा। अबे 2 घंटा लागे, और जब तक 2 घंटा लागे उनके किहाँ, हाँ। 20 मनई, हाँ। और पाँच ठी मिस्त्री, जब तक जो ना है, बरदेखाई करत रही हैं, तब तक हम चाप के जो ना है, सर्रा एकदम देवाल खींच लेबा, और देवाल जब बन जाए ना, तब कुछ कह ना पइहें। कहो बेटवा, ये मनइवे कहाँ के हैं हो? सब बहिरे के बोलाए ही। बहिरे के बोलाए हैं। हाँ। तब तो डरई है ना, बनाए डरी है। हाँ? अब तू हटा। बनवाए डारा, का करेगा? हाँ, सही कहा था। खिंचवाई लिया। हाँ, हैं? हाँ, हाँ, चाचा। जाई बेटवा, तोर के खेतवा जाए का है, काम है। हाँ, हाँ, आप चलें, तबले हम एका सर्रा कइ दी काम। ठीक है। का हो? का भैया? कहाँ जाता है? अरे जाते ही वहीं बरदेखा वाले आए हैं, थोड़ा दो तीन जने ओमन गुटखा पान खाएंगे, वही छोटका भैया का देखा आए हैं। बियाह करता का? हाँ, ओके बियाह तय करे ही, और वहीं कुछ जने जनते हैं गुटखा पान मसाला खाते हैं, अब हमरे किहाँ केहू खात ना, व्यवस्था रही ना। जाते ही दुकनिया बुलाए, हम सोचे ऐसे चार कदम है दुकनिया जाके ले ली। कहो, ई बतावा, हाँ। बियाहवा तो करत हा। हाँ। कहाँ रखबे? अरे यार, घर में रखब राजू, और का दुअरवा रखब? अरे तो कभो तो अलगाबे, अलग अलग जमीन रही तो है सबके। अरे सीधा साधा ही बात बतौता, वैसे हम बेसता मही। अरे बेसता महा तोहार पटीदरवा जौन है, हुमा जौन विवादवा चलत रहा है, हाँ। जौन तू नाय माने हा, हाँ। वो पे घर बनवावत बाऊ। 20 ठोर लेबर और पाँच ठोर मिस्त्री और ओके एक ठी ठेकेदार बा, लेके बहरे से आए बा। एक काम करता तू, हाँ। तू जाता, पहला काम करता, गुटकवा हमरे हुआं पहुँचावा, बियाह बाद में करब, पहले हम अपने पटीदार से निपटाब हम। हम पहुँचाए देते ही, हुमा के तू रिश्तेदार के टेंशन ना लिया, तू सीधा जाए के वहीं मिला। तू जा, हम जाई पहले देखी, अब जा ना मारी, जा, जानता है, हमका बहुत तकलीफ है राजू नहीं के, ओका देखे नहीं बनावत है, तोरे सब बरदेखा, यही जौन बरदेखवा आए बा, यही में है, वो फायदा उठावत रहा। वह जमीनी पे हमरे जीते जी एक ईंटा ना रखे देब और चाहे जौन होई जाए। आज ओका मौका मिला है, जाए के रोका। अरे बहुत बढ़िया करे, आग बता दिया, पहले जा तू हमका काम देखा। हमका ना बताया। अरे राजू, हम तोका का करे बताउब, जा। जा। ए, ए, यहाँ का होता है हो? कुछू ना राजू ने के लड़को ईंटवा छितराए रहे, हम कहेन ऐसे जो ना धई दिए हैं उठा उठाए के। तो फरुआ का करे लाया है राजू ही? यार राजू ने के कुकुर एक गु बहावे ताईं लेके आए ही। अरे हे डमरू भाई, अपन आ गया है मिस्त्री लेबर सब। कहाँ आ मुँह फाड़ के आ गया तू अबहीं नहीं आ, बेवजह के? बेवजह के ना आ गए, सही वजह का आ गए। अब बतावा, फरुआ ईंटा नाप सब लगाए बैठा है, दीवार बनावत है। देखा जैसे हमरे किहाँ कौनो प्रोग्राम पड़ा है, वैसे तोरे खुरपन सूझ जात, कितना जल्दी मौका फायदा उठा ली। हमरे हुआं बरदेखाई चार रिश्तेदार आए हैं, बैठा हैं, इहे दीवार बनावत है चीन के। राजू ने के नौतवा तो हमहू खाबे तोरे हियाँ। नौतवा नहीं ऊ खाबा तू, हियाँ दीवार ना बने। एका बता देते, बता दे तो का हियाँ लिखा है कतला, और तू ठेकेदार कैसे ले ले जमीनी ठेका? अरे भैया, ये नहीं का कहत है, दे ठेकवा। ये जमीनी में कत्ल लिखा है, कत्ल होए तो जाके हियाँ दीवार बने। का यार डमरू भाई, तू यार का कहत, हमारा ता धंधा हमारा चौपट कर दिया। तोरो दिमाग खराब है। चल आवे, जा। कहाँ जाए मैं? लावा हमार का कहत है, द्या मिस्त्री के भाड़ा और किराया। ए राजू नहीं के मुँह ना फारा बे, चला चौराहे पे आवत मुँह ना फारा, हटावा दिमाग संजय, इनका बताओ तो भैया, यहाँ कत्ल लिखा है, का मान के चला। भैया, हम जात ही, लड़ाई झगड़ा ना करा, हमका भाड़ो ना चाहिए भैया। और आज के बाद हमका ऐसा ना फंसाया। हाँ, ठीक है। मनई मजदूर का बुला लेता, 20 मिस्त्री और बड़का ऊ बना है। का यार राजू नहीं के? का बा भैया डमरू? तोहरो भेजा एकदम खराबे रहत है। का भा? हियाँ से हमें लगे आया, चला गया गच्च से हुआँ लुतरी लगावे तू। तोहरो पेटे पानी एको पैसा के ना पचते। भेड़ा जैसे मुँह लेके आई जात है आपन। का उनसे उलझा, उनके जमीनी की लड़ाई आई है, उनका का बतावत हा, हमरे आँख ना दे यहाँ, हम आँखी देख के आवत है, उनके बताए से आवत है। भैया, हम ये लड़को ट्यूशन पढ़े गए रहा, एका गए रहन, हुआँ से ले आवे कोचिंग से, हम तो इनका मिलबो ना है बहन। जौन ट्यूशन पढ़ावत हा ना गली गली, ये हम बहुत पढ़े ही, ऐसे ना। ट्यूशन और गली गली पढ़ा पढ़ा हुआ, बाद में खेला खेला, एका ईटा उठाओ, यहाँ रखा, फरुआ उठा के निकला यहाँ से, निकला नहीं, ये फरुआ से आज यहाँ कत्ल होइन जाए। उठाओ ईटा। देख के फायदा उठाओ तो। No, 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 no. फरुआ लेके निकला नहीं, फरुआ सबे कहानी तो बजा दे भाई। काहे घूरत हा भैया? हम घुहिरत ना है ना। हाँ। तुका देख के केवल एक ही सीख ले ही, केवल आपन आपन कोनो काम करे लागा ना, केहू के बतावे के ना चाही, ठीक है? नहीं सब ओमन भेड़े मारे आवत है। सुना, भेड़ भेड़िया के बात बाद में करया, भेड़ इसके तू खुदे यहाँ से निकल लिया। हम तो निकरिन लेत ही, तू हट जा, इहाँ भेड़ा जैसे।